बाबू हम। अच्छा। दुल्हनिया ऐसी अच्छे से महीन लागत है, लाइट मारत है ना। हाँ बाबू, हाँ तू बाबू, ठीक है बाबू। तू और एन टपाटप लागत है। आई, बाबू, हाँ। बाबू ना हमरे मेहरारू बैठाएन और ओमे कबाड़ी बंद करेन, हम देखत रहे ठेसन लगावत में। अरे, ऐसे का कहा बाबू? कुछ नहीं। का करा था? बस, बस, दुल्हनिया मुठिया पकड़ावे सिखावत है, कैसे पकड़ के गेहूं काटत है। हाँ बाबू, तू सिखावा, हम देखब ना। ठीक है का? हाँ, छू लो बाबू, छू ला। रुक, रुक, तोका छुअत है। हाँ, हाँ, चल। रुकी रहो। ई का होता है बाबू? अरे, छुए के पहले आदमी रियाज करत है। ई कौन रियाज होला? अरे, रुक भाई, हम छुअत है तोका। अरे, ए बाबू, ई का करता है? अरे, रुक, अरे बाबू, ऐसे कौन होता है? अरे बाप। चलते आज अपन वीडियो शूट करब। कितना दीवाना है फॉलोअर्स वाले, सब दीवाना होइगा होइहन कि आज वीडियो काहे नहीं आवत है। चलते अब बनाओ सब हमार इंस्टाग्राम के फॉलोअर्स वाले, करेजा हमार सब एकदम परेशान हैं, बनाई के डाल दे, खूब जाई ट्रेंड में। चलते आज बनाई, डालो अपने इंस्टाग्राम पे। रात भर सैया हमर, रात भर सैया हमर पढ़त है। होठ के सपोर्ट खातिर मारी होठ लाली, हल्ला करे कनवा के बाली। हम बोला कहिया ले झगड़ा के टाली। कवन देवी देवता सवार होइ गए ते भरी दुपहरिया में ऐसे राम कूदत है। देवी देवता ना सवार भा हैं। हाँ। जितना इंस्टाग्राम के फॉलोअर्स वाले दीवाना हैं, सब होई गए हैं हमरे रील्स के। अच्छा, यही खातिर डालत रहे, इतना अच्छा डांस करत रहे, तू आके यहाँ। हमरे ई ना समझ में आवत भाई, चैत के महीना वो टेम्परेचर बढ़ा जाता, लेकिन हमार सरवा धीरे धीरे देख के तो डाउन हो जात बा। तो बाबू, तू बुढ़ात ना, हाँ। अब हमार तो अबे हम एकदम नई नवेली बाटे, यही खातिर। नई नवेली ना, बुढ़ा जाता है, वो बनाते हैं कि वीडियो रील्स की डाली सब, इंस्टाग्राम के जितना दोस्त हैं सब दीवाना हैं, काहे इंस्टाग्राम पे वीडियो नहीं आवता है और तू चापत चला आवता है। अरे का करे, तोहका देख के चापई ना, मन कहा इनारा में कूद जाई। काहे? हमहू से रीलिया बनवा ले तू। अच्छा, तोहू से रील बनाई? ई छोड़ा, तू रीले बनबू, कहूँ हंसिया हंसिया चलाई लेत हो कि नाहीं? बाबू, हम हंसिया हंसिया नाहीं पकड़ पाइत, हम काट उट ना पाइब। देखो तो साल के रहे वाली है। अरे, त का दिक्कत बा? हंसिया हम, मुठिया हम पकड़ावे जानी थे ने, हम पकड़ावे सिखाउब तो, का टेंशन लेत हो? तो हमके सिखाइबा, हमके गेहूं काटे सिखाइबा? त और का, जब अब के बात सिखाए तो का, यहाँ घरे में केहू बा, हम ही है न सयान। गेहूं काटे में कुछ ना मिली, रील्स बनाई तो हमें पैसा आई करोड़ करोड़। अरे करोड़ मत देखा, जब तब मनई बनबा। अरे बाप रे, साहब के चला गवा ऊ तोहार भतारवा। रहे ने, कोहबरवा में घुसरा रहे ने, देखत रहे ने। में घुसरा रहे न, और तू भरी जवानी मियाँ अपन जवानी लुटाई रही है, वो ससुर गाँव गाँव मराई गए हैं, और गेहूं सारे निलगा हग मूत कचर के छिड़क देता है, और चली हम हंसिया लाई कोका काटी। तहरे तो बेटवा है, तो उ जैसे तू करत रहला, उ वैसे करत है। अरे, उ करत ना है, नी जौन तू आए है, उन्हें सात समुंदर पार से चमकीली वाली, चाहे छन्नी वाली, पहन के जालीदार कुर्ती, ये सुनाओ ससुर चोदू बिगड़ गवा है। अच्छा। तो का, चलबे कि नाहीं तू गेहूं काटे? हम गेहूं काटे ना जा, तू जा। बाबू, वीडियो बनाब ना, बहुत पैसा आई, एमे बहुत पैसा बा। खूब वायरल जाई, करोड़ करोड़, करोड़ करोड़, मिलियन मिलियन I, खूब पैसा आई। लेकिन त अकेले बनोगे, कहाँ वायरल होबे? हमहू लई ली। तू बनोगे बाबू? अरे हम बनावे में एकदम एक्टर है, जैसे कहबी वैसे बनाऊ। बनाओगे बाबू? अरे बस, लेकिन एक चीज बात है, पगला कहूँ देख ले तो? उनका ना बतावा हुई, चोरी चोरी हम लोग बनावा है ना चोरी वीडियो। चोरी। हाँ, जब पैसा आवे लगी ना तब पूछिए कहाँ से आवता है। हम लोग रील बनवात रहे हैं वीडियो में, हम बाबू मिलके। लेकिन हम छुए चले, शर्मावे तो ना? हाँ बाबू, छुए से वायरल होई, तभे तो आगे जाई। सिखाउब तो, तोके सिखाउब। अरे दुल्हन, तोरे जैसे दुल्हन ऐसे मिल जाती ने, तो हमहू अब तक ई लाठी के सहारे ना चली। हाँ, हाँ बाबू। लाठी छोड़ के तोहरे सहारे चली। चलो, चलो, रील बनाई। अच्छी दुल्हन जैसे तोका छुअब, अब तहार बाबू देखी, कुछ कही तो ना ने? नहीं, नहीं, जब पैसा आवे लगी तो कुछ ना बोली। चल बाबू। सही, अब हम लिया आए लिए नहीं तो का अपने घरे चाहे नचाई, चाहे कुदाई आराम से। हाँ, ठीक बा। पटोहिए छुई तो का? हाँ, छू लो बाबू, छू लो। रुक, रुक, तोका छुअत है। हाँ, हाँ। रुक, रुक। ई का होता है बाबू? अरे, छुए के पहले आदमी रियाज करत है। ई कौन रियाज होला? अरे, रुक भाई, हम छुअत है तोका। अरे, ए बाबू, ई का करता है? अरे, रुक, अरे बाबू, ऐसे कौन होता है? अरे बाप रे। अरे बाप रे, हमको ना पता ऐसे रील बना था। अरे तब टाइट हो, मतलब तू निहुरा रहे बहन, जाए टाइट भए हम। हाँ, तो? लाई, हाँ, अब तो चला, चला, हाँ, चला, चला बाबू। आ पतोहिया। चल मेरी पतोहिया। हाँ। आ पतोहिया। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। कौनो रोक टोक हइये ना भी। अच्छा। लेकिन एक चीज बा। हाँ, का बा बाबू? कहूँ सार चोरू आई जाए। अबहीं कहीं घूमे तो बहरी हम ना आएंगे हूँ। आवा वीडियो बनाई जाए। तो साइड हो जाए। का बा बाबू? या। वो सार देश भरे सौरियाही कपड़ा पहिन के। का कहे बाबू? कुछ नहीं। का करा था? बस, बस, दुल्हनिया मुठिया पकड़ावे सिखावत है, कैसे पकड़ के गेहूं काटत है। हाँ बाबू, तू सिखावा, हम देखब ना। वो कहाँ गए रहा तू? कहाँ से क्या आवत है, ई लाद फान के, सब यही कपड़ा पहन के आवत है, पता नहीं कहाँ के। हे, इतना डब्बा बीड़ी है, तू ले जा बेचा। अरे बाप रे, तू डब्बा बिनबा? हाँ, तो का बेची बाबू? बाबू, ये कैसे हैं सौरियाही में माइन कर दूध, दूध नहीं पिया रहे, कैसे अंगुरी चापत रहा? बहुत बढ़िया है, क्या है? पन्ने कहाँ सौरियाही, तूने कहाँ बड़ी की सड़िया बन के आए हैं? हमारो जिंदगी बर्बाद हो गई। दूर रहो, दूर रहो। एकदम। हाँ? इतना बढ़िया वीडियो उडियो शूट करत रहे बाबू हम। ए, अच्छा। दुल्हनिया ऐसी अच्छे से महीन लागत है, लाइट मारत है ना। हाँ बाबू, हाँ तू बाबू, ठीक है बाबू। तू और एन टपाटप लागत है। क्यों रे? देखो दुल्हनिया का बोलत सरवा। तो बाबू के बेटवा ना रहे का तू? हाँ, कि माइया के कल रहा? बाबू बेटवा रहे। रहे, हाँ। तो बाबू कैसे नहीं भया? बाबू नहीं भया? हाँ। बाबू आ रहे हैं। बाबू आ रहे हैं। बाबू आ रहे हैं। अरे दुल्हनिया, ई सरवा वज्र गोबर बहा, एकरे चक्कर में मत पड़। तब कैसे हमका लिया एक हाँ? का बताई, तोहार रेखवई गड़बड़ रही, टेढ़ मेढ़ रही, तो हम का करी? रेखा बाबू सही बात है, तू सबे इनके सिखावा कैसे गेहूं कटे से रच्चे देखी। का सिखाई सारे, हमरे कहानी मुरझाई गई, बड़ा पुरान होई तो हमने धारे ना आई बा दुल्हनिया। बाबू है का भाई? अरे, ई हंसिया है, सारे मुरझाई गई, एका मुरचा छोड़ा, वो फरगवावे जात रहे। जा, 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 लिया कोई घर में खूब फरगा, चुप कर दे, जा। ये सरवा रे, ई का बोला था दुल्हनिया? का लड़वा रही है, का बाबू का घर में हम सिखाई दी हैं। बाबू का चाप चूक के एकदम, एकदम। थू। बाबू। हमेशा चापे रहते हैं मुंह में। देखा तो दुल्हनिया। बाबू कौन सी गई, बुढ़ाऊ लागे। बाबू जौन सिखाई दे ही ना, हाँ। तू खुदे खाई जाबू। सही कहा थे बेटवा, सही कहा थे। हाँ, बाबू, अभी आता। अरे, अरे, अरे। अरे, ये का होता है? अरे, ए, बाबू, बाबू, छोड़ ना, छोड़ ना, बाबू मर जाई हैं। बाबू घुटकिया धक दबा दिया। तू, अरे, चलो बाबू। थाम रे। थाम, हमार खुल गवा। पकड़ो, पकड़ो। पता नहीं कैसे पगला ये नप्पी हुई के आए हैं, चाप उप के आए हैं। क्यों रे? शराब के ना। बाबू तो, कहाँ ला बाबू? अरे चल, खुल गवा, पकड़े हैं। जा बाबू, जा। जा। ले आके जा। देखा दुल्हनिया का कहत है। जा। बाबू का करिहन? गोड़ हाथ तोड़ दे है बाबू के। कहत है सरऊ, गोड़ा सार, गेहूं पकी गा, चला कटाई ले हा। हाँ, पता नहीं कहाँ इनके पैदा। ले आए जा, अंदर ट्रेनिंग दे बाबू, हम ई झांकत रहम ना। क्यों रे? ए, गोड़ा सरऊ। बाबू कौन ट्रेनिंग देंगे? हाँ? हाँ। अच्छा दुल्हनिया बताओ, गेहूं खुले में कटत कि घरे के अंदर कटत है? ई बरे एक काट रहे सारे ते बोकरी के दूध पी, सार जाए के हाँ। कुकुरी के दूध पी लिए, दिमाग सारे उल्टा हो गयो। चला दुल्हनिया, जाते हैं हम बाबू साथे। जा, हाँ, जा करा, जा। जा करा। सही से करू, चार पाँच साल। का करी हन? चल काटू। हाँ बाबू, चल। अरे राम रे। चल। आओ। तब बाबू, का होई, वीडियो ना बनउबा बाबू? अरे, वीडियो ना देख, तेल ला दे। का भा, ज्यादा तेल लग गा का बाबू? ना लगा, बस सरऊ घोड़ा सा देखत है। का भा, का? तब बाबू, आवा चला वीडियो ना बनाई, आवा। अरे, आवा दुल्हनिया बाबू। बच्चे आराम करे दे। अरे बाबू, पैसा आई बाबू, आवा। ये पैसा। आवा वीडियो बने पहले, आवा, आवा, हम लोग चला आवा। बाबू, चल आवा वीडियो बनाई। चला बे। बाबू आगे बढ़। बाबू, के? आवा बाबू वीडियो बनाई। आवा। हे, देख, इनके देख। ए, निगोरी चल, हियाँ देखा, ट्रैक्टर हुआँ खड़ा करवाई के आई है तू। और हियाँ देखा, आई के भौजी चक्का है पतहुए से। और हे के अरे देखो, यार, का करी सर, हमार क्यों रे? बेटवा के बियाह कइ दे है, का कहती, इतनी सुंदर में। आओ भौजी। बढ़िया भैया। अरे का बा, का बतिया भाई? अरे कुछ नाहीं बा, थ्रेसर लगावे के बा। बाबू, कैसन बाबू? थ्रेसर लगावे के बा, हियाँ थ्रेसर लगावे, हियाँ जगह थ्रेसर लगावे। अरे का दुल्हनिया सिखावत रहे कैसे थ्रेसर लगावा जाता। बताई ना भैया, हम तो वीडियो बनावे, इनके बतावत रहे, करोड़न करोड़न पैसा आई। यही खातिर। लेकिन यार ससुर गोड़ा चार हमेशा चाटत रहत। का यार, क्यों रे? बहुत चाटत रहा था, वो तो बचपन में देखा था, पैदा कर लिया। का चाटत रहे यार? अरे यार, तू सब गलत ही सोचा था, लॉलीपॉप चाटे रहा था। यार बाबू ने थ्रेसर लगावत रहे, बहुत मोट मोट बातें निकलत था बाल। का सरवा बोला था रे दुल्हनिया रे सार। थ्रेसर ना लगावत रहन। नहीं भैया, हम लोग वीडियो बनवत रहे बाबू, थ्रेसर ना लगावत रहे, हमका थ्रेसर के बारे में अरे बताओ भाई, चला यार। बस करा, हम जान गए तू थ्रेसर लगावत रहे। देखा रे दुल्हनिया, ई सरवा हमार रिश्तवा अपन दुल्हनिया खुदे सरवा हमके रखवावत बा। तोहरे बेटवा हन, एकदम लड़बहर पैदा कइ दे है, पता नहीं कहाँ से, कि पता नहीं कैसे, जब देखा तब उल्टा सीधा बोलत रहे। जवन हमार गलिया ढकी बा, ई समनवा खोल दे, तू खोल दे। हाँ, तो ऐसे तो करे है ना, पता नहीं कहाँ से ए यार भाई, के डाले रहे। थ्रेसरवा कहाँ खड़ी करे, चल थ्रेसर लगाई। बताई, बाबू, बाबू ना हमरे मेहरारू बैठाएन और ओमे कबाड़ी बंद करेन, हम देखत रहे थ्रेसर लगावत में। अरे यार, यार, तकनी कितना सारे पागल मरा हो, तब जाके पागल ओकर बाद मन माना दादा, बाबू के फालतू ना हो, दादा। हम का एकदम बर्बाद करे। अरे झूठ नहीं, झूठ नहीं, हम मारा बन के हम। एकदम का सारे थ्रेसर लगावे चल। हाँ? उल्टा सीधा बोला। चला ही, जैसे तू लगा, वैसे लगाई। दादा, हाँ। सही मारे वो, मतलब, सही बतावत का? अरे यार, तुम यार, चखन्नो एकरे चक्कर। ई सार। चला, हम जाते ही लगवावे थ्रेसर, जाते हैं इनके लिए। दुल्हनिया? हाँ बाबू। हम जात है, बच्चे गुड़ और पानी। अरे यार, चला, अबे तक तो हम मन नहीं भरा, अबे तक मन नहीं भरा भाई। अरे यार, पियास उआस लागी, जानत है। 4 घंटा थ्रेसर खड़ा कई का है, यहाँ जगह है, भौजी के साथ। का करी यार, एक थ्रेसर, ये घरवा वाला थ्रेसरवा जरूरी बा लगाऊ। तू का करता है? हमके लागत तू ऐसे पागल तरह घूमबे करबा। अब बढ़िया माँ। हाँ, चला। चला, चला। अरे,